हाँ भैया। चलो आओ चली। हाँ। हम कही तो वही जे है नहीं। के? अरे हमरे वही सदा बेच बना घूमत हैं। हाँ। वही दिन भर हमें, या रानी सरंगा, हाँ। तू हमार करेजा हुओ, हाँ। तू तो गुलरी के फूल होइ गई हो, हाँ। तू तो देखाता ही नहीं हो। हाँ। बताई थे बहिनी हाँ। कि इतना परेशान किहा है वो जिज्जी हमका हाँ। कि अब हम का बताई। और सारा सारा दिन वही नदिया किनरवा, हाँ। हमरे जो मालिक हैं, हाँ। ते सारा दिन वही नदिया किनरवा बैठा रहत हैं। मछरी वछरी मारत। हाँ, और कब्बो कहिए, तू तो रानी सरंगा लगत हो, हाँ। तू तो गुलरी के फूल हुओ, हाँ। तू तो हमार करेजा हुओ, हाँ। और उनका हैया पकड़े, हाँ। जो कहूँ मिल गया हमें, हाँ। तो वही नदिया किनरवा का धइके तब छोड़ब। एका जान लियो जिज्जी, हाँ। बताए थे तुहसे, वो जो हमरे सदा बिरछ हैं, हाँ। दिन भर, ए रानी सरंगा, तू बहुत हुई, और जब लावे कहती थे कि तो गोंडा चला जाओ, कौनो चीज ले आओ, तब मरत है उनके खटिया निकसत तो कहते पैसा ही नहीं है। अब तो बताओ जिज्जी, का बताओ, करी? हाँ। मोहात अतना है। हाँ, हाँ? हाँ, हाँ। अब वे हमरे तो कुछ नहीं मोहात है। ई काहे? नहीं मोहात है। मोहात नहीं है? नहीं मोहात। अरे हर मर्दन का आदत ऐसे होत है। हाँ। घरे मेहरारू बैठाए दे हैं और मुँह कहूँ बहिरे बहिरे जइहें, गाड़ा जइहें, मरिहें, यहाँ बार, यहाँ बार मुँह मरिहें। ऐसे है। आवे दियो आज, आए जो हमरे मालिक ना, हाँ। तो उनका हम बताए तो आज कान के तो मारब का जान लियो। अच्छा, ई बताओ। हाँ। तोहरे पियत उयत है नाहीं? नाहीं, वह पियत खा तो कुछ नहीं, दारू सारू कुछ नहीं पियत है। हाँ। अतने गतेक तो हैं, लेकिन अब का, यह इनका हैया पकड़े, उनका खटिया निकसे। बताई थे कि कहूँ हम देख लिहन हाँ। अपने मालिक का। हाँ। जब कहूँ आज टाइम से ना आए, तो उनका गिराए के वही खटिवा पर और दौनिया तोड़ दे पकड़, एका जान ले हैं। उन्हें? हाँ, मालिक का अपने। हम तो कहते, "जिज्जी चलो ना, और हम तोका लेके चली गोंडा, हाँ। और देखा जाए कि मालिक आखिर का करत है हमार।" अच्छा, हमरे चली बजरिया घूमे। हाँ, चलो, हाँ? बाजार चला। मर्द घूमे जानत है, हमरे नाहीं घूमे जानी थे। बिल्कुल, चलो, हम तो कहते शुक्लागंज बाजार चला जाए, हाँ। अब हुएँ खावा जाए जिलेबी, हाँ। अब हुएँ खावा जाए गोलगप्पा। अब हमें वो खाए के मन कहा। का हो? अरे, वो रामू हियाँ का हो? कवन? मैगी। मैगी? हाँ। चलो, चलो, तोका आज हम खवाए, जतना गोंडा के सामान है फेमस, हाँ। सब हम तोका खवाए, तब छोड़ब। चलो। जिज्जी। चलो, आओ, चली। इनका हैया पकड़े। कवन रास्ता तू गोंडा ले आई हो बस हमें? गोंडा पहुँचे वाली ही गोंडा हो कि जंगल बिहार में लेके आए हो, गोंडा लेके आए हैं। तब अब वही वाला है गोंडा। हे जिज्जी। हाँ। हमें तो यूं बड़ा डर लागत है जंगलों में कहीं। का? अरे जागना तो न मर्द न मर्दोसी। और तू चली है गोंडा बाजार, एका जान लियो जिज्जी कि हमार मालिक कहूँ जान पाइन, हाँ। तो वह हमें बहुत गरियइहैं, अरे बहुत बोलिहैं। वही नाहीं घूमत हैं। अरे वही घूमत है तब कहते हैं, हम तो मर्द होई, हाँ। हम तो जहाँ खड़ा होइ जाब, जहाँ कह दियब, हाँ। तहाँ बरी। तो तू मेहरारू हो, तू कह पैबो, तब का करी जिज्जी, मर्द के आगे फेल है। हाँ, फेल है। गलत कही थे। हाँ, सही। हाँ? हाँ, हाँ। जिज्जी, यस है। अरे, जैसे अब निकर पड़ेगा है, हाँ। तो चलो, खाई लिया जाए। ए जिज्जी, हाँ? हम ये चीज बहुत मना कहते खाए। का हो? अब की चले गोंडा ना, तो सबसे पहले हमें वो ले रही हो। का हो? जवन मीठ मीठ रहता है, हाँ। टेढ़ टेढ़ रहता है, जैसे ही काटो, हाँ। तैसे भल से मुँह में अब अरे जाए। जिलेबी। जिलेबी? हाँ। हाँ, वो है जिज्जी, हमें ले दियो। चलो, नहीं, हमार मालिक हमें वो ले दियो। का? मिलबे ना करी। कवन चीज? अरे वो है। का बोलबो? जौन चूसा जात है। लमचूस? नहीं। हाँ। खटाई। ए, खटाई नाव ना लियो, मुँह में पानी आई गया रे दादा। चलो, हे जिज्जी, चलो नहीं हमार मालिक देख लीन, तो हमें मार डरिहैं। कहिहैं तू अपने मन का जातू, हर हर नयन मटक्का करे, गोंडा बाजार करे जातू। चलो, हाँ। आओ, अब आओ। वो आई ही नहीं। के? अरे वो है मिली आवे कहीं। अरे वो आवत होई। अब आए मिली रास्ता में, ओके कर। अरे बड़का हमरे आई नहीं है। आई रहा। अरे मेहरारू के जात चली आई नहीं, हियाँ लबर लबर करत ही। और चली आई नहीं सुबेरन। हाँ। हमें छोटको आई ही। हाँ, उन्हों आए हैं, गोंडा क लंगिया गई। पता नहीं का खाए के लबर लबर करे रहती, कहूँ जिलेबी, कहूँ गोलगप्पा, कहूँ कुछू। हाँ, और आज उनका ऐसन कचरब हमें कि उनहू जनिहैं। हाँ, बहुत जीव जा रही हमार, चाहे जहाँ चल देती लबर लबर कही कही। ये गोंडा क लंगिया गई। तो चली थन आज गोंडा हमहूँ, आज कचरब उन्हें खूब बनाई हम। हाँ, बहुत जीव जा रही हमार। अरे खूब नयन मटकावत ही, आलंग वालंग, खूब मटर मटर मटकावत ही। अरे हमारे में कहाँ है? आज जाई तो हन हम गोंडा क लंग। अगर हूँ रास्ता मिल गई तो इतना मार मारब उन्हें कि उन्हों सोचिहैं कि हाँ, कोई मिला रहा उन्हें। अरे सब मर्दे के पाले परी ही, हमरे पाले परी ही। हम बताई थन, चली थन, कसम भगवान की बहुत मारब उन्हें। हमरे उनका देखो रहा। हाँ, हाँ, देखे ना, सुबरावा वही रहे। तो उनका भेज दिया। ठीक है, और का? आज कचरा दे जोन में कि आज पहले मिले तो जाए के गोंडा। ओके, कर। मालिक जी हैं, वह हमें कहूँ जाए नाहीं देता है, ना गोंडा जाए दिए और ना अपना कौनो चीज लाए के वहीं दिए। हाँ। अब पूछू रहा नहीं। कैसे मालिक से अपने कुछ नहीं पूछन, जौली कोई यहीं है ही घूम टहर के, तौली हम गोंडा बाजार कइ के घरे चली आई भाई। बताई तो जीजी ना कि उनका हम बेवकूफ बनाई एक दिन, पक्का पोली रहे और कहन कि हम जाई थे तई सिवाने का। और सारी रात गायब रहन, जान नहीं पाएन हमार मालिक। वही बउरहू जानत है, हमही जीजी तुम्हें बताई थे, उनहू रतिया रतिया गायब रहत है। अरे हमरे तो अब देखिए तो औरो गील गोबर होई। तू का? हाँ। तू नहीं बताई हो? नहीं बताई। कि गोंडा जाई था? नहीं। मेहरारू पर मिलके मार दे, कभी को बनावा। अब ये सुनी नहीं। का? वो जौन, वो ही। के? अरे वही। अपने पड़ोसिया घर वाली? हाँ, कलमुनिया। कलमुहिया? बताई दी। ये तो का हैया, वो बड़ा लाई चुंगलाई बहिनी हमरे लोग के करत हिय। बताए थे जीजी, एक चक्कर हम गए सिवाने, कहती तोहर मेहररुआ हजन का नवा करिया का करे जाती हमरे मालिक से। हम कहन जाओ, अब चलो जीजी ने हमार मालिक मिले तो हमें बहुत बोले। हाँ। यहाँ घूमत ही भैया। अरे कहाँ आई हो? का हुआ बाबू? कहाँ आई हो? कहूँ ना आए बाबू, जा रहे हैं तो मना गोंडा जात रहे हैं। हम अब नयन मटकावत हो। नयन का मटकाई दे बउरहू। हाँ। मैंने तुका छोड़ के अब इनका कहाँ लेके आया है? के? वहाँ वो नहीं हुआ, कलमुहा बताए नहीं यार वहाँ। आओ तू हियाँ। हाँ। झोंटवा पकड़ हम नोच डारी। तू हमरे मर्दे से लवक बझवा लगा हम का करे बा? तुम चलो, तुम अब तारे घर खबर लेते घूमो। मरे आए खबर लेते। हियाँ बहुत लबर लबर चिपकात है तार। ये बताओ कि जब तू तो हमें कहा तो कहाँ आयु, कहाँ आयु? हाँ। अब अपना तू यार वहाँ छुछुआत हवा आधी आधी रतिया तक। तब नहीं, भला बहिनी बताओ, ये दूसरे के मेहरारू कहाँ मन है? ये दूसरे के मेहरारू का, जब तू लोग कहाँ मनते नहीं। जवन हम करब, वही तू करबो। अरे मने काहे, तू कहूँ पेट्रोल करत हो, जवन हम पानी करबे, हमहू है। तू नाई जान पावत हियो। का? मेहरारू घर का इज्जत हुए। हाँ, तो हम तोहार कौन बेइज्जती करे जाइत है? कौन तोहार दाढ़ी मोछ उखाड़ देत है? कौन तुका गाड़ देत है? कौन तुहे तोपे देत है? का करी था बताओ? तब चली अइबो तब आए घूंघट तरे, का ना बोलता है, वो खबा मिठाई खाबो। इतना नीक पइबो तू मेहरारू। जा, जा, तू हेग लेके रहो, यही कहाँ मानो तू, बड़े आए हो, वो बना घूमत हो। हाँ, तब खूब नैन मटकाओ, तू नैन मटकाओ। हाँ। मने गोंडा चली आन तई भर, जीव कहिस कि तहीं गोलगप्पा खा ली, टिकिया खा ली, बताता खा ली। अब बताओ भला बहिनी, ये हमारा था नास कटो, इनका खटिया जात है, कहा था काहे का, अरे कि का हम गोंडा मने बहिनी तुहसे तनिक भर कहन कि गोलगप्पा खाए के मन कहत है, तब चली आए, तब यह इन हर जइनियो, यह जनी आई हैं। तुहका कही हम ना रगड़ दिहन, बूक जाए नून में तक तो कह, हाँ, तब हमरे मर्द के सिखावत पढ़ावत। तब काटो गोलगप्पा घूंघट तरे चापो। हाँ, घूंघट तरे गोलगप्पा काटब, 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 का करबे? रख कोई रख, और नहीं जा दूसर ले आओ। तब चलो घरा, घरा चलो। तोहरे मुँह पर कोई थूकी ना, ये बात जान लियो। तब चलो घरा, घरा चलो, अब हम बताई तन घरा, चलो। आज इतना कचरब तू है ना घरा, कि का बतावे। ये बहिनी, हमार बात सुनो। जतना मर्द हुअत है, जतना मर्द हुअत है, ये अपना चाहे जहाँ घूमे, कौनो बात नहीं। और मेहरारू कहूँ तनी भर घर से चली जाए, तो इनका तुरंत खटिया निकसी, तुरंत गाड़ा जइहें, कहिहें कहाँ गयू रहा। अरे कहूँ सरसिवाने ना जाई, बर बाजार ना जाई, काम लागी तो लाइक दई दिया बात तो। हाँ, तब हम नाई दीते, तब तुम्हें क्या दिया था? हमार जिंदगी बर्बाद हो गया, हमार बाप महतारी कई दिन नहीं तोहार मुँह रहा, तू हमसे बियाह कर लेते हो। जानत हो कि हम्मे पाए गए तो भगवान पाए गए। भगवान पाए गए। हे बहिनी, एक काम करे, करनिहवा जाए ना दी गोंडा, और ना हमें गोलगप्पा खाए चलो घरे, चलो। हमें कुछ, चलो घरे। चलो, चलो घरे, चलो आज घरा तुमका बताई थे, वही खटिया गिरा और दौनिया ना तुरंत तुम्हें पटक पटक, तब तुम कहो। चलो, चलो घरे, चलो, तो चलो। और इनका दूसरे कहे मेहरारू तू मेहर बचो, दूसरे कहे मेहरारू तू मनबो, दूसरे कहे। नमस्कार दोस्तों, दोस्तों मैं हूं आपका दोस्त कमलेश। और दोस्तों इस चैनल पर जितने भी वीडियो डाले जाते हैं वो वीडियो सिर्फ और सिर्फ एक मजाक है। मेरी कोशिश रहती है कि आपको जो भी इस चैनल पर वीडियो अपलोड होते हैं उन वीडियो से कोई ना कोई जानकारी जरूर मिले। दोस्तों, मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहूँगा कि प्लीज़ अगर आप नए मेहमान हैं तो इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पर क्लिक करें। दोस्तों, अगर आप टिकटॉक वगैरह चलाते हैं तो आपको डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाएगा, आप मुझे टिकटॉक वगैरह पर भी फॉलो जरूर करें और वीडियो को शेयर, लाइक करें। दोस्तों, जब आप वीडियो को शेयर, लाइक करते हैं तब हमारा हौसला बढ़ता है। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रहिए। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मज़ेदार वीडियो के साथ में। अपने दोस्त कमलेश को इजाज़त दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।